भूख लाग बाटे। आवत अहा कि जाई हम, सबेरे से भुखान ही। वेटर, पता नहीं कौन होटल खोल रखे बा, होटल होटल ही खोल रखे बाटे यहाँ, पता नहीं कैसे क्या, एक दाईं बोलावा त उबे नहीं करते। हाँ बाबू साहब, बोलिए, क्या लाऊं, क्या ऑर्डर है आपका? ए वेटर, ई बताओ तोहरे यहाँ समोसा कितने का है? सर, 10 रुपए का एक। का बे सारे, काहे लूटत अहा? हाँ, होटल का लाइसेंस कैंसिल करवा देब, समझे कि नहीं? हमार सारा अधिकारी है, हर जगह 5 रुपया के दू ठी मिलत बाटे, और तोहरे के 10 के एक ठी मिलत बाटे, लूट मचाए रखे है। जा लेके आओ एक खो, हम 5 रुपया देबे। सर, ऐसा नहीं हो सकता, हम वेटर हैं। सर, ऐसा नहीं हो सकता। अबे जा लेके आओ, तोरे मैनेजर से हम बात कर लेबै, जा। भैया है, पैसा वैसा बा नहीं, अब भूख लगी रही, आए हम सोचा एक ठो समोसा खा ले, तो सरवा कहत बाटे कि 10 रुपया के एक समोसा। पूरा दुनिया में, पूरा फूलपुर प्रयागराज में समोसा मिलत बाटे 10 रुपया के तीन ठिनी, चार ठिनू। हमरे हियाँ चौराहे पे मिलत बाटे 5 रुपया के दो ठी। ये सारे लूट मचाए रखे हैं होटल के नाम पे। एक्सक्यूज मी, मैं यहाँ बैठ सकती हूँ? अरे बैठतिउ ना, जहाँ मन करे वहाँ बैठा, हमरे बाप के होटल है, बैठतिउ ना, हमार का जाता है। या, thank you. बड़ा अजीब है यार, खाली बैठा रहा तो कौनो लड़की ना दिखाई, जैसे खाए बरे कुछ मंगावा, छेक लेथिन। आपका नाम क्या है? हमार नाम है बीरबल, का करबू तू? सर, लीजिए आपका समोसा। ई का है बे, कौनो तरीका है समोसा दे के? तोर कनाती, मनई के खियावे आए, कुकुर खियावे आए बे? तोरे होटल में प्लेट वलेट नाई बा, थरिया गिलास नाई बा, ससुर कनाती, हाँ? सर, हमारे होटल में यही तरीका है, ऐसे दिया जाता है। का बे साले, तोरे होटल में मुंशी मैनेजर यही पढ़ाई करके आए हैं का मैनेजमेंट के, हाँ? कि कुकुरे नियन कस्टमर के ऐसे फेंक के खियावे के, हाँ? भूख लागा है, ले आओ दे। का बे, समोसा 5 दिन के बासी नजर आवत बाटे, हाँ? इतना ठंडा समोसा फ्रिज में रखे रहे का? अरे बाबू साहब, 5 रुपया का किसी का घर दुआर लोगे क्या? ठंडा समोसा ही मिलेगा, खाना हो तो खाओ, नहीं जाओ। सरऊ, तोहार लोगन की है मगजमारी ना, कौनो दिन होटल बंद करवाई देबे, ये समझ ले। तोहार तरीका है यहाँ मेर समोसा दे के, तो हमारो पैसा दे के दूसर तरीका है, समझे गए? आ सारे जाबे कि हमार मुँह ताकत है खड़ा होके, हम कैसे खाई थी? बाबू साहब, इतना गरमा काहे रहे हो? ससुर के नाती, तोहार समोसा ठंडा बाटे तो हम गरम तो होबे करबे। तोहार अगर समोसा गरम होते तो हम ठंडे दिमाग से खाई लेब। बनवारी जी, आपका व्हाट्सएप नंबर क्या है? का करबू? अरे कुछ नहीं, बस ऐसे ही काम था। भैया, अरे लड़की तो सुंदर दिखात बा, नंबर दे देई का? हाँ तो लिखा, 9415590420, ये हमार फेवरेट नंबर है। अरे मैडम जी, आप बरे कुछ लाएं? अरे भैया, खाने के लिए ही तो आई हूँ। जाइए, एक प्लेट पिज्जा ले आइए और एक प्लेट फुल चाउमीन लेके आइए। ठीक है मैडम जी, अभी गया, अभी लाया, फटाक से, गर्मा गर्म। क्या आप कुछ खाएंगे? नहीं, नहीं, हमका जौन खाए रहन खाए लिया। हमार जौन औकात रही हम खाए लिया। तोहार जौन मन करे तू खा पिया, हमसे मतलब नहीं बा। मैडम जी, ये लीजिए आपका चाउमीन, पिज्जा आ रहा है बन के। नम, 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 नम। लागत जैसे राजस्थान से आई बा, भूखी प्यासी एकदम हन नहीं। बनवारी भैया, आपने कुछ कहा का? हम कुछ नहीं कहे, तू अपन खा। ये लीजिए मैडम जी, आपका पिज्जा भी हो गया। नम, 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 नम। अरे वाह, चाउमीन और पिज्जा गर्मा गर्म बहुत अच्छा था। हम का करे के? हम अपन 5 रुपया का समोसा खाए, पेट भर गया, पानी पिए 2 गिलास, फुर्सत होइ गया दोपहर। बाबू साहब, और कुछ लाऊं मैडम के लिए? अबे सारे, हमसे का मतलब है? हम के हई मैडम के? तोरे लगे बैठी हैं, जौन मांगे वो खियाओ। हमसे का मतलब है? हम के हई? देखा, साहेब बोलत है नी कि जौन मैडम खाएं तौन खिलाई दो। सुना, साहेब बड़ा दिल वाला है नी, कहत है कि जौन खाएं तौन खिया दो, लेकिन हम कुछ खाब ना अब। अरे भैया, हम थोड़ा वॉशरूम से होके आते हैं। हमसे का पूछत या, हमका का बतावत या, हम है तो के तोहार ही। बाथरूम में जा, चाहे जहाँ जा, चाहे कुल्ला करे जा, चाहे मैदान में जा, चाहे ऊपर पर जा, हमसे का मतलब है? आओ बड़के पापा, जय राम। कौन है बे तई? अरे बड़के पापा, हमका नहीं पहचाना? अरे हम कल्लू। आइगा, आइगा करियुआ, एकर मुँह देखी ना तो कौनो अनहोनी होए वाली रहत, होइ जाता जरूर। अब दिन न गुजरी हमका, लगत हियाँ कौनो भंडा फूटी हमार। वो भी शांति से बैठा रही थे, अगर ई पहुँच गया तो हुआँ भूकंप सुनामी आवना तय है। अब कुछ न कुछ गड़बड़ होई जरूर। वैसे रहन 5 रुपया में खाए रहे समोसा निकल ले, अब देखा 5 के 15 भरे के पड़ी जरूर, अब कुछ गड़बड़ होई। अरे बड़के पापा, इधर देखा। का है बे? तई अमेरिका से कौनो आए राष्ट्रपति है का जौन तोका देखी हम, हाँ? बड़के पापा, हमहू के एक आध प्लेट चाउमीन खियाए दे। चुप रह ना, जौन हाथ मारब ना, झौड़िया कहीं बानर गिर जाबे, समझा कि नहीं? हम खुद एक समोसा 5 रुपया खाए हैं, और तोका हम चाउमीन कहाँ से खियाई? हमरे जेबा में एक ठो फूटी चवन्नी नहीं बा। झूठ जिन बोला बड़के पापा, हम देखत रहे वहाँ वहीं ते लुकाए के। अब वहीं एक ठो लड़की के ही टेबले पे पिज्जा और चाउमीन खिवाया है तू। काहे जबरदस्ती हमका फंसावत हवे, हाँ? झूठे फंसावत है हमका, हाँ? पूरा गाँव के तई चूना लगावत रहे, आज हमइन के पाया चूना लगावे के, हम केहू ना खियाए। बड़के पापा, झूठ जिन बोला, एकदम सच सच पकड़ान है आज। और हमरे बिना काहे चला है, हमका आज पता चल गई। यहीं बैठी रही लड़की, अब तुम्हें क्या है कि जौन मांगे तौन खियावा, वो वेटर तो कहा है। तो हमसे पूछत रहन कि का लियाई, हम कहे ऊ जौन मांगे ओका खियावा, ऊ अपन पैसा देई, हमसे का मतलब है, हम अपन 5 रुपया के एक समोसा खाई लिया। कलुआ, चला जा हियाँ से, भगवान भोलेनाथ के कसम खाए कहत ही, अगर आज शनिवार ना होते ना तो हम तोर मर्डर कर देते हो, समझ ले। के पप्पा, इतिहास गवाह है कि हर महिला लड़की के पीछे मर्डर कत्ल जरूर भवा बा। बाप रे बाप, ई का बोल दिया, हम फंस गए खुदई। झूठ जिन बोला बड़के पापा, फटाफट एक प्लेट चाउमीन गर्मा गर्म मंगावा बढ़िया से, हमहू खाई लेई, नाहीं तो बड़की अम्मा का फोन करके बताई देब, अइहीं न तो तोहरा ऐसे खलरिया निकोल लेई, समझ ले। बाबू साहब, ये लीजिए आपका बिल। ससुर का नाती, काहे का बिल बे? 5 रुपये के एक समोसा ही खाए है, वो ठंडा समोसा दिए रहे, ओकर बिल काहे का बे? हाँ? अरे बाबू साहब, समोसा ही नहीं था आपका, 250 का पिज्जा, 90 रुपया का चाउमीन और 10 रुपया का समोसा, पूरा पूरा 360 रुपया बना है। ये लीजिए बिल। अबे नालायक हरामखोर, तोका प्लास्टिक के कीड़ा मिलाई, तोरे सामने खाली हम एक ठो समोसा खाए बस। कौन पिज्जा, कौन बर्गर, कौन फलाना डिम्पा बे? हाँ, झूठे हमका फंसावता है, हम कब खाए? अरे साहब, आप नहीं, आपके साथ जो मैडम बैठी थी वो खाई। आप ही ने तो बोला जो मांगे सो दो, वो खाई है, अब बिल आपके नाम पे बनवा के चली गई। अबे हरामखोर, कुकुर, नीच, दोगला इंसान, चाहे जे आई खाए के चला जाए, हमरे नाम पे बिल फाड़ देबे। ऐसा है हमरे नाम पे होटलिया लिख दे ससुर का नाती, नहीं तो जहिन खाए के जाई वही के नाम पे बिल हमरे नाम पे फाड़बे। हाँ, बनवारी कहूँ के धनैता है, धन्ना सेठ है, अंबानी है का कि अंडानी है, टाटा बिरला है बे? हमारे पास खाली 5 रुपया रहन, उहे हम 5 रुपया का समोसा खाए हैं बस। बड़के पप्पा, झूठ मत बोला, खवाए हा, फटाफट ओकर बिल चुकाई दे। अब हमहू के मंगावे दे फटाफट एक प्लेट चाउमीन। भैया जी, एक चाउमीन मंगाओ फटाफट तो। कलुआ, हमार खोपड़ी मत गरम कर, नहीं आजे मर्डर होइ जाई। आई ससुर का नाती मुच्छड़वा, जौन वेटर के नौकरी करत है, लगत भी हो अपने प्राण से हाथ धोए बैठी। जी सर, आप बहुत बदतमीजी से पेश आ रहे हैं, बदतमीजी मत कीजिए, फटाफट बिल चुकाइए, नहीं मैनेजर को बुला रहे हैं। अबे मैनेजर के बुलाओ, चाहे जेका बुलाओ, मेठ मुंशी के बुलाओ, हमसे मतलब ना है, बुलाओ, हम बात करी थी, डराई का? अरे मैनेजर साहब, यहाँ आइए, देखिए एक गांव का गंवार आदमी नाश्ता किया और खिलाया दूसरे को और उसको भगा दिया, पैसा नहीं दे रहा है। आइए यहाँ तो। बड़के पप्पा, का बेइज्जती करवावत हा? अबे कलुआ, काहे झूठ बोलत है, हमका फंसावत है? हम कुछ नहीं खाए, कहू तो उल्टी करके दिखाई दी, खाली एक ठो समोसा खाए बस, वो एक ठंडा लियाए रहन, पता नहीं कई दिन के बासी रहन। क्या बात है मंगरू, काहे कस्टमर से बहस किए हो? मैनेजर साहब, देखिए तो, ये जो गंवार बैठा है कुर्ता पहन के, ये नाश्ता किया, इसके साथ एक मैडम आई थी, उसको पिज्जा खिलाया, चाउमीन खिलाया, और तो और उसको हटा दिया, और ये बोल रहा है कि मैं बिल नहीं चुकाऊंगा। क्यों भाई, क्यों बेइज्जती करवा रहे हो? पैसा निकालिए। आप जब नाश्ता किए हैं, करवाए हैं, तो आपके नाम पे बिल है। अरे मैनेजर साहब, कौन लड़की? हम लड़की उड़की के नहीं जाने। हम अकेले ही आए रहे, हम इनसे एक ठो समोसा मांगा है, और समोसा हमका दिए ने, तब तक एक लड़की आ गई है। वो पूछे कि, एन पूछेन के का लियाई मैडम जी, बस वो पूछे कि पिज्जा लियाओ, बर्गर लियाओ, फलाना ढिमका लियाओ। तो इतने में हमसे वो पूछे कि तू कुछ खाबा? हम कहे, हमसे का मतलब, हमसे काहे पूछत या? तोहार जौन मन करे तू खा, तू पैसा देबू, हम थोड़ी पैसा देबै। लइहन, वो जाँप के हुरे आ निकल गई बाथरूम करे के बहाने। इनका बताई दे कि हमरे साथे बैठा है। अब चाहे पूरा गांव, पूरा शहर, पूरा प्रयागराज, पूरा फूलपुर, हाँ, आवे यहाँ खाए और बताई दे बनवारी पैसा देही, चला जाए, हमरे नाम पे बिल फाड़ देबा। जैसे पूरे गांव के बिल हमरे नाम पे फाड़ देता है, वैसे हम अपन होटलियो हमरे नाम पे फाड़ दे बिल, हाँ, छुट्टी हो जाए। देखिए मंगरू, ऐसे ये नहीं मानेगा। ये गंवार है, कुछ उखड़ा उखड़ा है, ये अपने आप को लगाता है चौराहे पे अपने गांव का, समझे? लगता है एक आध बार प्रधानी लड़ा है, इसके बाद ये ऐसे बोल रहा है। पुलिस बुलाओ। अरे मैनेजर साहब, हम तो पहले से कहा थे कि पुलिस बुलाई, एकर निपटारा हो जाए। बड़के पापा, पैसवा दे नहीं देता, काहे आई पुलिस, बेइज्जती हुई और कुछ नहीं। अबे कलुआ, तै बीच में बखेड़ा काहे पड़त है? जब कहत ही कि हम नहीं खाए, और कसम खाए कहत ही, हम कुछ नहीं खाए, खाली एक ठो 5 रुपया का समोसा खाए बस, और 5 का सिक्का बा जेबा में, कहू तो दिखाई दे। ए मैनेजर साहब, इधर आवत ही, बात करे के बा। हाँ बोलिए, क्या बात करना है? मैनेजर, हम झूठ नहीं बोलत है, भगवान कसम खाते, गंगा कसम खा कहते है, खाली हम एक समोसा खावा है यार। वो लड़की पता नहीं के रही, आई है फराड करके चली गई है। हम कहबो भाई, तोहका जौन खाए को खा, हमसे का मतलब है? ई तोहार वेटर जौन में सुने थे, तबो पलट गवा है। मैनेजर साहब, बचाई ला, महुआ के सिरका बना है, 2 लीटर तोहका पहुँचवा देबै। देखो, हमको सिरका उरका नहीं चाहिए, हमको पैसा चाहिए, पैसा। 250 रुपया पिज्जा का, 100 रुपया चाउमीन का, अब 20 रुपया तुम्हारे समोसा का। अरे यार, ये वेटर तो बोलत रहन कि तोहार 10 रुपया का समोसा। जैसे जैसे टाइम लगाओगे, वैसे वैसे हमारा भाव बढ़ता जाएगा। हमको पैसा चाहिए, नहीं पुलिस को बुलाएंगे। ए मंगरू जी, फटाफट फोन कीजिए पुलिस को। हाँ, हाँ, बड़के पापा, पैसा दे के निपटाए दे, नहीं पुलिस आवत ना, पिछवाड़ा इसे उज्जर कर दी, बंदर लाल कर दी, लाल। अरे यार, छोड़ दे, छोड़ दे, तोहार बड़ा उपकार रहे मैनेजर साहब। वो कहाँ फंस गए यार हम आज, पता नहीं कौन रही आई, हरजइयो फंसाई दिए थे हमका। मैनेजर साहब, तोहरे मेहरारू कसम खाए कहत है, एक समोसा ज्यादा खाए होई तो तोहर सब नाश होई जाए। अबे यार, तुम काहे बद्दुआ दे रहे हो हमको? मंगरू जी, फटाफट पुलिस को फोन कीजिए, ऐसे नहीं मानेगा ये गंवार आदमी। मैनेजर साहब, एक बात बताओ, कप प्लेट धोए वाला सिस्टम आपो के होटल में चलत है का? हाँ, चलता तो है, लेकिन इस पैसे के बदले पूरा एक साल धोना पड़ेगा प्लेट। ससुर के नाती मैनेजर बना है बड़का, हाँ, इतना निर्दयी हो गया है, हाँ? 400-500 रुपया बरे एक साल बरे खटउबा हमसे, हाँ? मंगरू जी, फटाफट फोन कीजिए पुलिस को। हेलो, अरे बड़की माई, जल्दी चला आवा यहीं फूलपुर होटलिया पे। हाँ, नहरवा क अगवा। हाँ, इफको गेटवा नंबर 31 पे। का? हाँ, बड़के पापा पकड़ाई गए हैं, कौनो लड़की के साथे आए रहन पिज्जा खियावे बरे। हाँ, पैसा नहीं बा, पकड़ा गए, पैसा वैसा लेके आवा, जल्दी छोड़ाई इनका। का बे हरामखोर कलुआ, आग लगाई दिहे ना, अब हम तोका छोड़ब ना, अगर हियाँ तो हम बचिए तो तोका हम छोड़ब ना। कबहु 5 रुपया के बजारे से हमका नमकीन लिया के नहीं दिहा है, और हियाँ लिया के कौनो बिटिहनी के तू पिज्जा बर्गर का चाउमीन खियावत है। अरे झिनकुआ के माई, तै काहे इनमें सबके कहे पे आ गई है, हाँ? हम कहत ही कौनो लड़की आई है, हमका फंसा के चली गई है। आज हम शुद्ध निर्दोष ही, हम खाली 5 रुपया का समोसा खावा है बस, वो ये वेटरवा सरवा बासी देहे रहन है, कहू तो उल्टी कइके दिखाई दी। मैनेजर साहेब, एने से न मनिहैं, पुलिस के बुलावा। का रे झिनकुआ के माई, तहूँ पलट गए? तोका विश्वास नहीं होत बाटे कि हम एकदम निर्दोष है एकदम, हाँ? अरे उ लड़की आई है, पता नहीं का फुसफुसान एकरे सारे के वेटरवा के कनवा में। ऐ सारे हमका लगा दुन्नो मिला है, जौन कस्टमर नवा आवत ओकरे साथे इन्हन के ऐसे खेला खेलत हिन। ओका लूटे के ई होटल है और कुछ नहीं, ई खाए के कम लुटाए के होटल ज्यादा है। आ सुन बे मैनेजर, जौने तै बोकरी के पूछ है लिहे आ मोछ ना, नोच के डाई देब, हमार बरधा खाई जाई। ससुर के नाती, तोहरे ऊपर तो हम केस करवा देब केस। हम बुलडोजर लइया के गिरवाई देब तोहर ई ढाबी ढाबा, समझे के नहीं? न रहे बांस न बजे बांसुरी, ससुर के नाती, नहीं ते चल देहा लूटई। तुम ज्यादा बोल रहे हो, आएगी पुलिस, ले जाएगी, समझे कि नहीं? जाब तही जेल, लेकिन लौट के आउब, छूटब तही, फांसी थोड़ी होई जाई एक पिज्जा और चाउमीन बरे। छूट के अउबै, जौने दिन अउबै, पहला मर्डर तोर करबै। आवत के जेलर के बोल देब, जेलर साहब, जेल के दरवाजे खुला रखना, बनवारी फिर आ रहा है। बड़के पापा, तोहार ऐसे हरकत रही तो जेल तो जाते ही रहबे, तोहार घर हो जाए जेल, इहो समझ ले। पहली बार तै कलुआ हमरे साथे दगाबाजी करे, पहला मर्डर तो तोर करब, फिर ई झिनकुआ के माई के, जौन हमार बात नहीं मानत बाटई, आज ऐसे सरासर बेइज्जती करवा दे, जेल भेजवावे के कहत बाटई। हाँ तो भैया बहनी लोग, आप लोगन चिंता न करें, ई मनोरंजन के लिए वीडियो बनावा गवा है बस। आप लोग एका वीडियो के देखें, मनोरंजन लें। वीडियो अच्छा लगा है तो लाइक करें, शेयर करें, कमेंट करें। चैनल पे नवा है तो सब्सक्राइब करें, सब्सक्राइब करें। बस, ऐ कलुआ आज हमका धोखा दे देहे बा। अगला वीडियो में हम एकर खाल उधेड़ब, अगला वीडियो में हम मिलबै। इंतजार करिहीं कि कलुआ के कैसे खबर लेइत ही हम। चलत ही हम भैया जेल। जय राम जी की।